दरेन बैठी जाए, तोय अपन दाल वाल पीसत, हमहूँ अपन जौन है कि गौनई सुनी। अरे सासू अम्मा, हम कहेन अतनी जल्दी भुखाए गई का, अबहिन तक खाना खवाएन। भौजी हो, ला अच्छा हमका निकार दिया, हमहूँ खाना खाए लई। अच्छा देवर राजा, अबहिन आई तो खाना लइके। ए देवर राजा, हमका जौन है कि चले के रहत ही मार्केट, आ तुम्हार भैया कहि के गए रहे कि छुटकऊ के साथे चली जायो, तो न होते टेम होते तो हमका लइके जौन है छाड़ी देतू वैसी। अरे हाँ हाँ भौजी, काहे नहीं, जाए रहेन हम कॉलेज, आ वैसे ना तुमका बाइक से जौन है कि छाड़ी दिया, अपन मार्केट वार्केट कर लिहो। हाँ रे, जा पतोहिया चली जा, अपन जौन सरसट्टा सामान लावे क होए लाया, आ घर मा एक्को साग सब्जी नहीं ले आई सो। चला फिर हमहूँ जल्दी से रेडी होई के आई थे, आ तुमका जौन है खाना लेके आई थे पहले। एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमवा। हमार पतोहिया गाना गावा करत है, तो आधे गाँव में सुनाई पड़त है। अउ का अम्मा, भौजी हमार हइये तनी अच्छी है, पूरे गाँव भरे में गौनई सबसे अच्छी गौनई हमार भौजी न गावत है। चला बड़की पतोहिया तो हमार गौनई गावे वाली निखरी, अब तोर दुलहिन देखी कहीं बित का आवत है। बड़की पतोहिया के अंदर तो हमरे सब गुण सहूर ढंग सब कुछ है। अरे अम्मा, जही भी तुम पंचे पसंद करिहो गुण सहूर ढंग वाली वह आई, काहे टेंशन लिए तू? देखवही मइहाँ तो भौजिन का लई जाबे, अगर भौजी हाँ करिस तो समझो फिर भौजी परख जाँच लिया तो अच्छे समझो रिश्ता पक्का, और ना करिस तो समझो कच्चा। हाँ रे, बात तो सही कहा था। बड़की जौन है कि हर गुण सहूर ढंग मइहाँ बिल्कुल A1 है, A1। अरे देवर राजा, खाना खाए लिए, हमहू जल्दी तैयार होई, झटपट बैग वैग ले ले, फिर चली मार्केट। अरे वाह भौजी, आज तो तहारी बनाए हमरे मन का खाना। अरे देवर राजा, हम कहेन तुमहू का पसंद है, तुम्हरे भैया का पसंद है, तो बनाई ली ना तहारी। तहारी तो तुम्हारे पंचन का फेवरेट है। हमार पतोहिया कत्ता ध्यान रखत घर भरेन का। जा पतोहिया, अच्छा तैयार होई जे जल्दी से, मार्केट करी आ, जौन जौन घर मा सर सौदा नहीं ले आई। पैसा वैसा दइगा कि नहीं बड़कउना? हाँ, दइगे है ना तुम्हार बेटवा पैसा, तब्बे तो जाए रहे ना। हमरी खातिन लइहो झुलनी लहरेदार मोर बलमवा। हमार पतोहिया गाना गावत गावत धंधा करा करत। जा बेटवा खाए ले, खाए के बड़की कहिया मार्केट कराए ला। चलाए रहा भैया, जल्दी जल्दी चलाए रहा, मार्केट मइहाँ बहुत काम है। अरे भौजी चलाई थे, गौनई गावत चलाओ ना भौजी। अरे तोहूँ भैया, गाँव गौतारी का मनई सुनाई तो यहाँ कहा कि देख लिया, गाड़ी पर बैठी देवर एक साथे तो बहिना गौनई गावत चलती, अच्छा नहीं, नीक नहीं लागत। अरे भौजी, तुम हमारी भौजी आही, केउ का कही? गुम गई मोटर की चाबी, बलम बड़े पाजी, देवर भौजाई से राजी। अरे भौजी, तुम तो जऊ गाना गायो की। अउ का, देवर रही तो देवर एक तरह ना गउबई। अरे घूम गई मोटर की चाबी, बलम बड़े पाजी, देवर भौजाई से राजी। चलो भौजी, आए गए मार्केट, अपन जौन है कि तुम साग सब्जी ले लियो, हमहू चली था अपन ये जौन है कॉलेज। हाँ भैया, हम उतारी जाई आराम से, आ लइके हम अपन टेम्पू वम्पू पकड़ ले आवे। अरे संजू, तुम हिया? अरे सोनिया, तुम हिया मार्केट में का कर रही यार? यार, का आए भैया देवर राजा? अरे बाबा रे बाबा, भौजी के सब कुछ बतावे का पड़ी। अरे मम्मी कहिन ना कि जाओ टमाटर मिर्च नहीं है तो ले आओ जाए, तो वहाँ हम चली आना मार्केट। आ पीछे तुम्हारे को आए बैठे? अरे यार, ये हमारी भाभी आई। ओ अच्छा अच्छा, नमस्ते नमस्ते जेठानी जी। का कहे बहिनी जेठानी जी? हमार तो कौनो देवरानी अबे अउबे नहीं भाई। अरे हमहिन तो आहिन देवरानी तुम्हें बनाए वाली। लियो, हम सोचेन आराम आराम से सब कुछ बतावा जाए, तो सब भंडा फोड़ दिहिन सोनिया। अब का इतना मुंह बगाड़े बैठे हो? अब बताए नहीं दिया तू पूरी सच्चाई संजू। अच्छा ना बताई है, कौनो बात नहीं जेठानी जी, हमहिन बताए दई थे। जइके साथे तुम चपकी बैठी हो ना, वही हमें हुए वाले हस्बैंड आही। अरे सोनिया, कहीं भी तो बात कर तू यार, ये हमारी भाभी आही, ऐसे कैसे बात कर रही, चपकी बैठी हो? अरे भाभी आही तो जौन है मार्केट आवे के रहा इनका तो लइके आए ना, भैया चले गए ड्यूटी पा। अरे तुम्हारी भाभी आही तो आखिर हमारी तो कुछ लागे, यही खातिर थोड़ा मजाक कर ली ना। बुरा ना माने हुए वाली जेठानी जी। अरे देवर राजा, अरे इतनी बड़ी सच्चाई छुपाए हो है? अरे बताई दे तू कि लड़की जौन है कि हमरी नजर में है, बियाह करे कहीं हवे। हम पंचे न जानी दुनिया दुनिया कौन कौन रिश्ता ढूंढी तो रोज फोन कर करके कि कहूँ लड़की बताओ, कहूँ लड़की बताओ। जब हियाँ आपसे में हियाँ दोनों जने रिश्तवा तय करे हुए तो बतावे के रहा ना। अरे भौजी, वो का है ना, हम कहन कि अम्मा पता नहीं माने कि ना माने, और जौन है कि कॉलेज में हमारे साथे पढ़ती हैं, और बचपने से पढ़ी नहीं, और जौन है कि अब पुरवा की आही अम्मा जनती हुई हैं, वहाँ एक कहावत है ना कि बचपन का प्यार भूल नहीं जाना रे। संजू। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे भैया, अतने दिन से छुपाए बैठ, पहिले मैं बताई देतू तो बियाह कराए के अपन देवरानी बनाए लेत अतने दिन से, काहे कहिया। हाँ, नहीं तो हमका ख्याल रखे के परत तुम्हार हर चीज का। चलो अच्छा ठीक है, अब रिश्ता जब आपस में यहाँ दोनों जने तय करियो हो तो आज चली संझा का अम्मा से बताई चले। अरे भौजी, आसा अम्मा से बताई है, पता नहीं अम्मा माने कि ना माने। अम्मा तो चाहती हैं कि तुम्हारी तरह काम करता लड़की कौनो लवइया है। तो का भवा देवर बबुआ, इनका काम धंधा करे नहीं आवत का? का नाम लिहे रहे इनका? अरे भौजी, इनका सोनिया नाम है। अब चलो, अब तो सब कुछ जानेन गई हो जेठानी जी, तो आज जाए के सासू मम्मी से बात कर लिहो, तो फटाफट रिश्ता लेके हमरे घरे आओ। अरे यार, तई रुकी जाओ, बड़े स्पीड में कुछ नहीं तुम्हार चल रही गाड़ी। अरे यार संजू, गाड़ी पे हम बैठी हन कि गाड़ी पे तुम बैठे, जौन मजाक करत हो? हाँ, वो तो है ही बहिनी, तुम्हार बात तो सही है। अब देख लिया ना, हमरे घर में बड़की इतना काम काजी है, सोची तो बस छोटकौनो कही तनके कौनो बिटिया मिल जाते, तो अपन घर अपन जौन है कर दे, तो अपन हमहू गंगा नहाइत। अरे तो बहिनी, काम काजी बिटियन के का कमी है? तुम कहा तो एक बार, कैसी लड़की चाहिए तुमका? जौन है बड़की पतोह तो तुम्हार भाई मोटी है, लेकिन अब की करे तो ती पातरी दूबरी करियो। हाँ, नहीं तो जोड़ी नहीं मिलत बड़की पतोह का तुम्हें बड़के बेटवा का। बड़का बेटवा तुम्हार सरान सहस एकदम पातर लग्घा हस है, आ पतोह तुम्हार मोटी है, आ छोटके के करे तो भाई जोड़ी मिलाए के करियो। हाँ बहिनी, खाते पीते घर की आही रही, कौनो कमी नहीं रही बड़का के नैहरिया मइहाँ, त अपन मोटी ताजी है बहिनी, अब शरीरे का केउ का करे। हे भौजी, हमका इतना मुहातू, बस हमरी खातिर एक झूठ अम्मा से बोल दिया। सोनिया का यहाँ ज्यादा काम धंधा करे आवत नहीं, और नहीं ना कही होई भी तो फिर बियाह जौन है कि कैंसिल करवाई दिया है। कहि दियो सब काम धंधा करे आवत, हम जांच परख लीना। अच्छा ठीक है देवर राजा, इतना घबराओ ना, देख हमका बात करे दियो। सासू अम्मा हो। आ गए पतोहिया, सब्जी उब्जी ले आई कि नहीं? अम्मा, हम सब कुछ ले आए ना, सब्जी ले आए ना, घर के जौन जौन सामान चुकी रही सब ले आए ना। ए अम्मा, बहुत इंपॉर्टेंट बात करे के रही। हाँ पतोहिया, कौन बात करे के रही, बताई? हाँ। ए सासू अम्मा, वो का है ना, देवर राजा खातिर एक लड़की हम लगाए हैं ना, जौन है कि देवर राजा का पसंद है, काम काजी है, सब काम धंधा करे आवत हो का। हे पतोहिया, तोरे ऊपर तो हम आँख बंद करके भरोसा कर सके, जौन तो कही है, ठीक है। अगर तोरे नजर में वह सही है तो समझो सही है, कई ले, हमका कौनो दिक्कत ही नहीं ना, हम तो बिटिया ढूंढते हैं न कहूँ। चलो, बड़की पतोह देवरानी अपन ढूंढ ली। चलो, काम तो बनिगा। अब यही है, काम धंधा तो वैसो नहीं कर पाती, भौजी सब संभारिन लिया है। हे, हे बेटवा, रुक, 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 संजुआ। हाँ अम्मा, का आए? बेटवा, तोई का बिटिया पसंद है? हाँ अम्मा, हमका तो पसंद है, तब तो भौजी का मैं तो देखाया ना। अच्छा, अच्छा, यह कही, त मने अरेंज मैरिज ना आए, आजकल का जौन का कहा थी लव मैरिज आए। अरे का करिहा फिसुंदारा, आजकल लव मैरिज ही चलत है। चला हमका का करे का, जेठनियो खुश है देवरानी लावे के, तो हमका कौन हुआ निभावे के इनका दोनों जन इनका पतवाहन का। अरे सही करे भाई, जट मंगनी पट बियाह कइ लिहा पतोहिया का। अब देवर बबुआ कहिया मनहे से आइ गए, लव मैरिज भई रही दुलहिन, त हम कहन लाव कर लियो, काहे कहिया पछरा, हमरो फायदा है। हाँ, काल से आइ जाए त हमरो हाथ बटाई, हमो का थोड़ा फुर्सत ही मिली। हले पानी पी लिया। अमार श्याम चारा पानी करबे, छोटकई देवरानी हमारी अपन खाना रोटी दाना बनाई। हाँ बहिनी, हमहू पावा छुट्टी। ले पी ले। भौजी हो, ए भौजी। हाँ भैया बोलो, देवर राजा बोलो। अरे भौजी, अरे खाना वाना नहीं बनाए का? भूख लाग ला, हमका दियो, हम हो जाए ड्यूटी पा। अरे देवर बबुआ, ई का कहत हो? का कही त भौजी, कौनो गलत कही दी ना? रोज तो सबेरे सबेरे बढ़िया बढ़िया हमसे पूछ के बनौतू रही हो। अरे देवर बबुआ, अब पूछ के बनाई त रहे ना, तुम्हार दुलहिन आएंगे, उनसे अपन बनवाओ, जो मन हुआ जो बनवाओ, जो मन हुआ जो खाओ। अब हमार जिम्मेदारी खत्म। अरे भौजी, ई सब फालतू के ड्रामा रहे दियो। और तुम बढ़िया अपनी हाथे के आलू का पराठा बनाई दियो, बढ़िया आलू का पूड़ी, बढ़िया जौन हमरे मन के चटनी बनौतू, वह चटनी बनाई दियो, खाई। हाँ, नहीं तो दुलहिन आएगे तो का हुआ, तुम्हारे हाथे खाब हम छोड़ब? अच्छा चलो फिर हम ठीक है बनाए देत। भैंसी का पानी पियाई तो रहे ना, चलो अच्छा हम बनाए देत। का है जी? अरे यार, तुम हियाँ खड़ी कैसे नहाए धोए तैयार होइ गए बड़ी जल्दी? हाँ, लागत है भौजाई तुम्हारी भाभी बड़ा ख्याल रखती तुम्हार, हैं? अरे अब हम आए नहीं ना उधर, अब हम हैं तो हमहू तो पूछ सकत हो, हमहू तो बोल सकत हो कि हमका आलू पराठा खाए का। अरे यार, तो का भा, जैसे तुम, जैसे हमार भौजी, हमार भौजी बहुत अच्छा पराठा बनावत है आलू का। देखे अबे हाथे खाए तुम उंगली चाटत रह जइहो। अच्छा, एक काम करो, कपड़ा हमार प्रेस कर दियो, हम जा रहे नहाए। अब तो भाई हमार जिम्मेदारी बनत है, और जौन है कि अब तुमहू आए गए, तब ड्यूटी करे के पड़ी ना, तो कपड़ा प्रेस कर दियो। भौजी बनाए रहे पराठा, जल्दी से खाई ली, चले जाई। उन्हीं से प्रेस नहीं करवाई। कइ लेतू। जौनी तना परियाठा उनके हाथे के नीकी लागत है, वही तना कपड़ा तो नीकी लागत होइहैं प्रेस करे उनके हाथे के। अरे यार, तुम्हार करे के मन नहीं तो रहइ दी, हम भौजिन से करवा लेब। वैसे हमारी भौजी करती, बहुत अच्छे करती कपड़ा एकदम किरिच बनाए बनाए के। अच्छा ठीक है यार, टेंशन ना लिया, हम भौजी से करवाए लेब। बतावा भला, ई घर मा हमार कौनो वैल्यूए नहीं ना। अब हम आइ गएन तो मतलब लव मैरिज करे के कौन फायदा कि जब भौजाइन से सब चीज रिक्वायरमेंट करे कि खाना का चाही, पानी का चाही, खाना का चाही। अरे पहिले के बात अलग रही, अब बियाह होइगा, अब बीबी का कौनो इम्पोर्टेंट दिए चाही कि भौजाइन भौजाई गावत ही। कुछ दिन बाद। घरहियों मा मंदिर बनवउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। घरहियों मा मंदिर बनवउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। सासू के गौरा, ससुर जी के शंकर। सासू के गौरा, ससुर जी के शंकर। पति जी के विष्णु बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। पति जी के विष्णु बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। घरहिउ का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। घरहिउ का मंदिर बनउबै, तीरथ करई बाहर ना जइबै। का रे छोटकी पतोहिया, कई का बनात बच्ची खड़ी? ओ छोटकी पतोहिया, अरे त सुनता ही नहीं मगन है। छोटका, ए छोटका। हाँ जेठानी जी, का है, बोलो। अरे का छोटका, कही का टकटकी लगाए बनातू, देवर बबुआ को बनातू है? अवइया है, बस ड्यूटी पर से अउता ही है। अब तो टेम होई नहीं गई। छोटका वैसे जौन साड़ी पहिने है, बड़ी नीक लागत है, बहुत महंगी आए हो। हाँ जेठानी जी, टोका टाकी ना करा, हम बहुत स्पेशल इंतजार कर रहे हैं अपने पति देव का। आज बहुत स्पेशल डे है। Special day? ई कौन डे हुआ था बहिनी? अरे है कौन स्पेशल डे, तुमका का बताई, बस अवइन वाले हैं देवर बबुआ तुम्हारे, तो देख लिहो। अरे आए गए आप, आप के इंतजार ही करीत रहेन। अरे यार डार्लिंग, कैसे ना आइत? अतना स्पेशल डे भूली सकित है? यही खातिर आज ड्यूटी पर से जल्दी छुट्टी लेके आवे का परा। अच्छा चलो सासू अम्मा, हम तेल लेके ला कटोरी का जाई। बिटिया अउता होई अपन जौन है स्कूले से, वहू कहीं अपन खाना वाना फिर निखारे के परी। अरे भौजी, ए भाभी। हाँ देवर बबुआ, का है? अरे जौन बात बात कही करे के हुआ, जा भीतरे दोनों जने कर लियो जाए, कौने स्पेशल डे आए तो, हैं? हियाँ हम सब जने हैं, जा अपने कमरा का। अरे भाभी, तुमका सरप्राइज दिए के रहा है। अरे भैया, स्पेशल डे तुम्हारा है, सरप्राइज हमका दिया हो, का बात है? अरे भौजी, अरे देखो भाई, चाहे स्पेशल डे हुए, चाहे जौन डे हुए, हम बराबर चीजें लाइत है। एक साड़ी तुम्हारी खातिन लाएन, और एक अपनी डार्लिंग खातिन लाएन। आज इनका हैप्पी बर्थडे आए, जन्मदिन, तो जौन है कि दोनों जनन का सेम एक्कै डिजाइन की साड़ी लान, खाली कलर अलग अलग है। अरे देवरानी के हैप्पी बर्थडे आए। अरे भैया बताए नहीं ना, अरे कुछ बनाए बनाए लीन जाते घर मा। अरे देवरानी, happy birthday to you. Happy birthday में तुम्हारे लागे आग। हमारे मनसेधू सारा हमारा मूड कर दीन खराब। सोचे नहीं कि आज बढ़िया बढ़िया गिफ्ट हमका दिया है, तो जौन गिफ्ट हमका लाए, जौन गिफ्ट जेठानी जी का लाए, फायदे कौन भवा स्पेशल डे? ई कौन स्पेशल डे रही गवा है? हैं? ई तो बराबरी का। जौन चीज हमका लइहे कबो, वही चीज जेठानी के सेम चीज लइहे। तबे हमरे गुस्सा लागत है, मेहरिया का कौनो वैल्यूए नहीं। अरे भैया देवर बबुआ, अरे हैप्पी बर्थडे जौन है कि देवरानिया का, तो हमरे खातिन साड़ी वाड़ी कौनो जरूरी थोड़े रहा, हैं? हाँ भैया, छोटकी पतोहिया तोहिका हैप्पी बर्थडे। हेलो भौजी, ये तुम्हारा साड़ी है और ये डार्लिंग तुम्हारा साड़ी है, हैप्पी बर्थडे। ठीक है। अरे कैसे भाग छोटकी पतोहिया, गुस्सा आई गए का? अरे देवर बबुआ, हमका अच्छा नहीं लागत। अब देखो बर्थडे वही के आ रहा है, जन्मदिन, अब तुम हमारी खातिर साड़ी वाड़ी लायो, तो नीक नहीं लागत ये सब चीजें। पहले के बात अलग रही है, शादीशुदा नहीं रहे तो लै आवत रहे, लेकिन अब मेहरिया कइहाँ ध्यान ज्यादा दीन करो, हमका नहीं। ए भौजी, हमरे लिए तो तुम हमार मेहरिया बराबर, आखिर ई घर मा तुमहू वतई काम बराबर करतू है, और इन्हों करती हैं, दुई जनी बराबर साथे मिले रहतू, तो का एक जन का चीज सामान लाई, एक जन का ना लाई? और फिर भाभी, हम तो हमेशा पहिले से तुमका खातिन सब चीज लावा करीत रहन, तो अब साड़ी खरीदेन, दुई ठई खरीद लीन, तो यही मा कौन बेजा करेन? नहीं देवर जी, देखो, आज तो ई भी तो होई गवा है, लेकिन ई साड़ी हम लियाब ना। अब देखो, बियाहे के बाद ई बात कुछ रहत दूसरी। सबसे मुख्य लड़ाई के जड़ तुमहिन हा जेठानी जी। अरे, ई का है कहतू यार? ई भी तो भाभी से हमारी बात करतू है। खबरदार, ई भी बात करी हमारी भाभी से तो। नहीं, नहीं, तो का करी? जन्मदिन हमारा है, गिफ्ट मिल रहे, जौन है कि तुम्हरी भौजाई का यहाँ, तो एमा स्पेशल डे काहे करेगा, ई हमका बताओ पहिले। जौने दिन से आएन है, आज तक का मेहरिया का कौन इम्पोर्टेंट दिहो है? आय? जौन चीज लइहा बराबर ही, खाना मंगिहा अपनी भाभी से, खाना बनवइहा अपनी भाभी से, कपड़ा प्रेस करवइहा अपनी भाभी से, तनख्वाह मिली तो अपनी भाभी के हाथे में रखिहो, अपनी महतारी के हाथे में रखिहो, पर्स अपनी भाभी के हवाले करिहो। आखिर मेहरिया आई है तो मेहरिया का मतलब का है? ए बहिनी, सही कहा तू देवरानियो, आखिर मेहरिया आई तो सबसे पहिले मेहरिया हुआ के चाहिए। पहिले बियाहे का पहिले के रिश्ता का बात अलग रही, लेकिन बियाहे के बाद के सबसे पहिले मेहरिया हुआ था, भाई भौजाई महतारी बाप बाद में हुआ था। आखिर वह घर दुआर सब कुछ छोड़ के आवत है तुम्हरे लिए देवर बबुआ, अब तुम मेहरिया के इम्पोर्टेंट न दिया हो। अब भौजाई का हर चीज में बराबरी अपने दुलहिन से करिहो तो खराब लागत है। और ई साड़ी लियो, हमका नहीं जरूरत ई साड़ी का। हाँ रे बेटवा, सही तो कहा छोटकी पतोहिया, काहे कि पहिले के बात अलग रही, लेकिन अब के बात अलग है। चाहे जौन दुलहिन हुए, नई हुए, चाहे पुरानी हुए, उ कबो न सही कि हमारी जेठानी का हमार बराबरी करी जाए। अरे, ई कहाँ या कहत जातू तू पंचे अम्मा होरी, भौजी होरी, हैं? हमरे लिए तो भाभी और हमार दुलहिन सब बराबर ही है। जौन चीज लउबे, बराबर सामान लउबे, तो एमे का होइगा? भाभी तो हमारी महतारी समान है। ए देवर बबुआ, मानित कि तुम हमका मानत हो महतारी समान, हमहू तुमका छोटके बेटवा समान मानित है, लेकिन फिर भी एक रिश्ता ऐसा होत है कि बियाहे के बाद सारा कुछ चेंज होइ जात, बदल जात है। हाँ, चाहे जितना तुम दिल से महतारी मानो, लेकिन जब दुलहिन आ जात तो वही के मन मा फीलिंग कुछ दूसरी न होइ जात है। उ तो न मानी, तुम मानत हो ना, उ तो न समझी ना कि महतारी के समान मानत हो, का है का नहीं। खराब लागत, चाहे हम होई चाहे वह हुए। बिल्कुल वह सही कही रही। आज स्पेशल डे आए रहा, वही का जन्मदिन आए रहा, और तुम लइके हमरी खातिन वही दाम का साड़ी, वही डिजाइन के लइके आए हो, आए, अपनी जौन है कि दुलहिन खातिन, तो गलत बात रही कि नहीं बात रही? अरे हमका आज न लउतू, फिर कौनो मौके पर यहाँ दई देतू, गिफ्ट में यहाँ ऐसे दई देतू, लेकिन आजे के दिन बताओ, स्पेशल डे वही के तुम लइके आए गए हो। सारी प्रॉब्लम के जड़ तुमहिन हो जेठानी जी। हमका जौने दिन से आज तक का बियाह करके आन, जब से तुम शुरू से हमका मार्केट में मिलियो, जब से हम तुमका ना देखेन बड़ी बुताई था, जब से तुम हमका खटकतू है, हैं? हमरे मनसवा के साथे घूमतू है, बाइकन में बैठ बैठ के, अपने मनसवा के साथे काहे नहीं घूमतू? कहूँ जाए के बाद हाट बाजार मार्केट तो अपने मनसवा के साथे जावा करो, हमरे मनसवा के साथे रहे दिन करो जाए। अब बियाह शादी होइगा, हम वही के मेहरिया ही। बड़की पतोहिया, तोहू कान खोल के सुन ले, छोटके बेटवा के साथे जौन चल दिया था, अब बड़के बेटवा के समझाई दे, अब होइगा बियाह, इके साथे अब तोहका ना हाट बाजार ना अस्पताल कहूँ जाए के जरूरत नहीं, अपने अपने मनसेवन के साथे अपने अपने बाइकन से जावा करो। नहीं, नहीं, एकदम सही कहे सासू अम्मा। हे छोटका, तुमसे हम गलती माफी मांगित है, एकदम सही कहे हो। तुम्हरे जेठ जी सुनत नहीं रहे, शुरू से उनके आदत रही कि अढ़ाई दियात रहे, जाओ छोटकऊ के साथे चली जाओ, अस्पताल जाए के होए तो छोटकऊ के साथे चली जाओ, बाजारे हाट मार्केट जाए के होए तो छोटकऊ के साथे चली जाओ, लेकिन तब का चल जात रही, अब ना चली। कहूँ ना कहूँ गलती इमा हमारी है, तबे तो तुम जौन है कि हमका ई बीत कही रहे हो, काहे कि हमका शुरू से जौन है कि देवर बबुआ के साथे जाए के कहूँ चाहत नहीं रही। हमका अपने मनसवा के साथे, लेकिन हमारो मनसवा वही बीत का है कि इन्हें के साथे पठाई द्यात। लेकिन आज के बाद से देवरानी जी, हम वादा करीत है, वादा करीत है कि जौन है कि अब देवर जी के साथे हम कहूँ ना आउब, और ना तो जाब, और ना तो इनके चीज लाई लियाब। अब देवर बबुआ, तुमहू कान खोल के सुन लियो, इम्पोर्टेंट दिन करो अपनी मेहरिया कहिया। आज के बाद रिश्ता रखो, लेकिन बस दूरी दूरी कहिया। वह भौजाई के रिश्ता पहिले जैसा नहीं रखो अब। बिल्कुल सही समझाए बड़की, बिल्कुल सही समझाए। अरे यार, इतनी प्रॉब्लम रही त पहिले न बताई देतू, इतना ड्रामा नौटंकी करे कौन जरूरत रही। बाकी भौजाई का रिश्ता उनका हम भाभी माँ मानित है, लेकिन दिल से तुमका बहुत प्यार करित है यार, तुम तो हमार जान आहियो जान। और ऐसा गलत सोच न रखेहो, ठीक है? रहि गए बात इम्पोर्टेंट के बात, तो आज के बाद हर दिन में यहाँ जौन जौन स्पेशल डे I है, तुमहिन के इम्पोर्टेंट दियाब, समझ नहीं पाएन बिल्कुल। हम बिल्कुल महतारी माँ, बिल्कुल भौजाई माँ, तुम मा कौनो फर्क नहीं करि पाएन, लेकिन फर्क करे के चाहत रही। हमका माफ कर दिया यार, लेकिन जौन हमरी भाभी अच्छे समझाए दीन, वह हम समझ गए ना। चलो, अंत भला तो सब भला। ए देवरानी जी, टेंशन ना लियो, अब आज के बाद ही ना हम जौन है कि देवर बबुआ से कौनो मतलब ना राखब, ठीक है ना? आ देवर बबुआ तुमहू अपन खाना पानी मांगो, सब कुछ इनहिन से, सब जिम्मेदारी अब तुम्हरी नहीं है आई, अब हमसे खाना पानी ना मांगा करो, चाहे नीक बनावे चाहे बेकार, लेकिन आही तुम्हरी दुलहिन, इनहिन का अधिकार है भाई। अब तो देखे भैया बहिनी होरे, देखा शादी के पहिले बात अलग रहत बहिनी होरी कि देवर बबुआ के साथे एक अलग रिश्ता रहत है, आए, लेकिन शादी के बाद जब देवर के जौन है कि दुलहिनी आ जात, माने देवरानी आ जात है, तो रिश्ता थोड़ा चेंज होइ जात है। तो देवरानी के इम्पोर्टेंट दियब ज्यादा जरूरी देवरन का रहत है। अब भाभी के साथे एकदम जौन है बराबरी करिहैं अपनी दुलहिन के, तो भाई खराब लागे। वाली बात है, चाहे जहिके घर मा हुए। जब दुलहिन आई सब कुछ घर परिवार छोड़ के, अपन माँ बाप छोड़ के, पूरा परिवार छोड़ के, संसार छोड़ के तुम्हरी खातिर आई है, तो तुमहू तो भाई वही के महत्व समझो, वही के इम्पोर्टेंट समझो। ई थोड़े कि महतारी के बराबरी, भौजाई के बराबरी वही के साथे करो। वह एक अलग तुम्हरी खातिर सब पूरी दुनिया छोड़ के आई, तो तुमहू तो भाई वही के खातिर कुछ छोड़े के परी ना घर परिवार का। तो सबके साथे ऐसा होत है, नए नए मइहाँ, नए का पुराने का, सबके साथे। तो बाकी भैया बहिनी हो रे, हाँ, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो, काहे कि आजकल ऐसा होत है। बाकी जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो और कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिखो। तो बहिनी होरी, यही के साथ ही जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी होरी कमेंट करिन ना, उनके सबके नाव ले लीन जाए, तो आप लोग अपन अपन नाव देखत जाओ। यह वीडियो के बहिनी होरी बात कर रहे हैं, जौन कल वाली वीडियो डारी ग रहा है, वही के नाव आही लीन जाए रहे हैं। तो सबसे पहला कमेंट रहा, देखत जाओ आप लोग। सबसे पहला कमेंट रहा बहिनी शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन ना नाइस वीडियो दीदी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी का कमेंट पिन कर दीन रहा है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमेशा हमारी सिस्टर हैं, हमेशा जौन है कि कमेंट करती हैं, बहुत अच्छा लागत बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट रहा शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जिज्जी, देखकर मजा, मन खुश हो गया। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। शशि श्रीवास्तव बहिनी हमेशा कमेंट करती, बहुत बहुत दिल से धन्यवाद हमारी सिस्टर का। अगला कमेंट है अमित जी भैया के नाम से आईडी है, तो लिखिन है नाइस वीडियो। खुशी, अच्छा खुशी नाम है बहिनी का, वही कमेंट करिन है, हार्ट वाली बहुत सारी इमोजी दीन है। तो बहिनी हमारी तरफ से हार्ट वाली इमोजी आपका। बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद खुशी बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छा लाग आपका कमेंट। अगला कमेंट है संजय कुमार के नाम से आईडी है, तो बहिनी है, नाम ध्यान नहीं आ रहा, हमेशा कमेंट करती हैं। वेरी नाइस वीडियो लिखिन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है बुढ़ा की बहिनी का वीडियो बनाओ। हाँ बहिनी, वीडियो जरूर आई, अभी हो सकत है एक दो दिन में आवे वाली होई, तब तक आप इंतजार करो। दूसरी जो वीडियो पड़ रही है उन पर जौन है कि अपना देखो, फिर वो वीडियो आई, टॉपिक लिखा जा रहा। बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है खुशी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है, नाइस, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद बहिनी, बहुत अच्छा लगा आपका कमेंट। अगला कमेंट है अजय कुमार के नाम से आईडी है, तो हमरी बहिनी हमेशा कमेंट करती हैं, वेरी नाइस वीडियो जीजी लिखिन है, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट यादव भाई नाम से आईडी है, लिखिन है बहुत अच्छा, हार्ट वाली इमोजी दीन है। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अमिता कुमारी बहिनी का, लिखिन है सच्ची घटना पर आधारित वीडियो, वेरी नाइस, हार्ट वाली इमोजी दीन है, लिखिन है बहुत अच्छा वीडियो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी अमिता कुमारी बहिनी। अगला कमेंट है नीतांजलि कुकिंग ब्लॉग के नाम से आईडी है, लिखिन है सब्र का फल मीठा होता है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, सही एकदम कहे हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सौरभ सिंह भैया का, लिखिन है सुपर वीडियो, फतेहपुर से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन है बहुत बहुत अच्छा लगा वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहिनी बिटिया ठीक है कि नहीं, आप बताओ कैसी है बिटिया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है, नाव तो नहीं लिखा, बस टीयू लिखा है नाम से आईडी, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अनीता कुमारी बहिनी का, लिखिन है सुपर अच्छा वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो इन्हों बहिनी सिस्टर हैं हमारी, बहुत अच्छा कमेंट करती हमेशा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। बहुत पुराने व्यूअर हैं, सब लोग जुड़े हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा कुमारी बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो है बड़की जीजी। मनीषा कुमारी है बंगाल से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। इतनी इतनी दूर से भैया बहिनी वीडियो देखत बहुत अच्छा लागत है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है फिर से यादव भाई के नाम से आईडी, हार्ट वाली इमोजी दीन है, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है ट्रूथ स्टोरी, तो हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है नायाब निशा के नाम से आईडी है, तो बहिनी लिखिन है कि जीवन की जीजी, हम तो हर वक्त देखते रहते हैं आपका वीडियो, बहुत सीख मिलता है। सही बात है, समाज में यह सब होना जरूरी है, बहुत जरूरी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका इतना प्यारा कमेंट करे के लिए। अगला कमेंट है नीतांजलि कुकिंग ब्लॉग के नाम से, लिखिन है, बहुत बढ़िया बनाया है। तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पापी नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है कमेंट पढ़ो कल। हाँ बहिनी, आज कमेंट के नाम पढ़ दीन गए हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद याद दिलावे के लिए। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मोहद फैन भैया का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो लिखिन है, अयोध्या से हैं ये, हार्ट वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। तो यही के साथ बहिनी होरी जौन काली वाली वीडियो मा भैया बहिनी लोग कमेंट करिन है, सबके नाम लइ लीन गए हैं और सभी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जितनी ऑडियंस नहीं कमेंट कर पावत है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ दिए जा बहिनी होरी इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में बहिनी होरी। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।